उनका तो सेंटवा ताई मारी और ताई गमके लागत बताई। ललियो लावा लगाई ली। मगर एक चीजी के गड़बड़ी लागत है, अगर फाउंडेशनवा होत ताई तो और ताई जम जाई। लौंडा तो लौंडा बुढ़वो गिर जा देख के। ए स्वामी, स्वामी हो, अरे। का बा? ए स्वामी। हाँ, बोला। एक बात कही, शर्माबे तो ना? हम जानत है, कबा तू बोलती नहीं है, इतना हमार मूड सहलौती नहीं है। ए स्वामी, लाए दे हमार। हाँ, ला दी रे। या, ये खतम होइ गया बा फाउंडेशनवा। लाए दे स्वामी, गोड़ परत ही तोहरे हम। ए बिना इतना मयाती नहीं है तू। हाँ, लाए दा, लाए दा हमका, हम सज जाब, तो हमका कहू पहचाने न पाए कि निरहू के मेहरारू अहिन। नाहीं तो इतना सजबो जी कर। अच्छा, लाए दा स्वामी। एक बात कही? कहा, कहा। हमरा हमरे बहुत शरम लागत है। मेहरारू हम ही, शरम हमरे स्वामी के लागत है। यही तो तोरे ना भक्का वाला इंजन है। स्वामियो हमरे एकदम पगलेट हैं यहाँ। डेरात रहे, शर्मात रहे, लेकिन आज कह दी, ये हमार मेहरारू बहुत शौकीन है, इतना पूरे गाँव में केहू के मेहरारू नहीं ना। चली, हमार मेहरारू जौन मंगाया लेत आई, नहीं बहुत रात होइ जाए। अभी तो कहू दिखाने नाही। अरे बेटवा, तू याद रहे मौसिया उबे न करी है, आवा सही। आधन यहाँ। मौसिया, अभी हमरे स्वामी जाते हैं यहाँ। ये अपना हाथ नहीं चल अरे। ए मौसी, ए मौसी। हाँ, हाँ। आया है पहले महाराज के तहीं गोड़वा धइला। गोड़ धरो बुद्धि ना घंटा तू हमसे। अरे धइला, धइला। ये हमाम। अरे नहीं, हम कल पहनवा दे, भगवान मन बुनो। हाँ, बिना बताए कहू चला आवत है, हम करवा चौथ बहुत खिराई थे। अगर कहू आवत हमका देख लेत तो हमका कहते हैं कि नाही, तू हमका बतावत है, बंदे रहा तू आज। नाही हमका, नाही तू आज बंदे रहबे, आवे दे, आवे दे। तू आज बंदे रहबे। हम तोसे चुम्मा चाहित है। चुम्मा जहाँ नहीं है, जमाना पर चुम्मा नहीं मुँह। अरे बहुत होते। मेहमान आफत जी पाट परी। का बाबूजी? अरे देवर जी, का बताई तोका, पुरनके घर बा, हाँ। काज नहीं के आया है। केहू होए? हाँ, केहू होए। ओकर दरवाजा हम बंद कर दी नहीं। अच्छा। हाँ, एकदम सांस अप डाउन होती है यार। अरे बाबूजी। देखा था? ए, रुक, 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 रुक। कैंसर ना हो जाए। कैंसर ना हो। ए, मौसी, आ हियाँ का करे तू चला आया? अरे हम डेरात नहीं, तू का करे हियाँ चला आया? हमको कहू देख लेता, गाँव पूरी के जमात माटी मिल जाए। अरे जा, का बताई इनका सब काम, हमें हाथ धोए नहीं नहा धो पीछे। कचरे, एक गिलास पानी लाओ। अरे, अरे, बाबा, बाबा, एक गिलास पानी लाओ, तो मौसी। मौसिया, भैया आवत ह। अरे, भैया, कहीं, कहीं ना। अरे, का बात, का बात? तबीयत खराब है का? अरे स्वामी, अंदरो मौसिया आया हो। मौसिया? कब आए नो? अब आई, आए ने। चल, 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 देख, चल, चल। चल, देखो कहाँ है, कहाँ रे मौसिया? ए स्वामी, हमारे लाए आप फाउंडेशनवा। गजब शौकीन हमार मेहरारू है। अबे तक हुआँ रोवत रही कि हुआँ घर में मौसिया आया, हियाँ आके फाउंडेशनवा है रतिया। मौसिया तो आई ना, चला देखाई। तो कहाँ है, कतो देखा, कहाँ है? देखाई है। कहाँ है, देखावा। अच्छा, बैठा, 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 यहीं बैठा। मौसिया बताओ, तुम्हें देखात नहीं न कतो। चुप रहा भाई। हमार फाउंडेशन वाला है ही नहीं। अरे बेटवा, नहीं रहूं। अरे। का हाल है? का मौसिया? तू कैसे आई या? तू तो जौन है गुस्सा भाग गया है। अरे यार, कहाँ गुस्सा के चला जाब? तो का विश्वास नहीं बात नहीं है? हाँ, हम कहे मार खाए रहा खूब, ये दिन ना वही हुआ। नहीं बेटवा, तो होना बहुत होता ही रहा था। अच्छा, चला, कौनो बात नहीं। ए, चला, ओ, चलिए घरे। चल। मौसी, यहाँ बिना लेले कहूँ कब जइहैं ना। अरे बेटवा, इनहू कब एका बनवाए यहाँ हो? अरे मौसिया, एक बीमा कराए रहे, बहुत पैसवा पाए तो एक वक्त लगवा दी, हमके दिन पड़ा रहा। लेकिन कहूँ हुआ बताया ना हम। अरे मौसिया, कहाँ? होशियार तो बहुत रहा, कहूँ यार कहीं। क्या भैया? कुछ नहीं बेटवा, जैसे कि आप यहाँ कहीं कहीं। बेटवा, निरहू, ए निरहू। हाँ, बाबू गोलैया लाया। आइए का? गोलैया नहीं लाया, यही बेटवा, कहाँ है निरहू? सब नया घरे गए हैं, नयका घरे। नयका घरे? हाँ। अच्छा, आवा चली हो वहीं पे। अरे, अरे, उठाओ बेटवा। उठा। हाँ। अरे दुल्हन, अरे देखो भैया आवत है। अरे तू तोड़ डब्बे हमारा हाथ गोड़ का। अरे यार मौसिया, गलती हुई गई यार, मार पीट नहीं करे के रहन यार, अब मार दे ना है। बहुत हाँ नहीं बेटवा, है ना, गदेन है, वहाँ से माफ है। चल, जा मौसिया। अरे, ये क्या? पहले तू बताओ, हमका कौने मकसद से मारे हो? कौने मकसद से नहीं मारे, बहुत लपही आई किया। अब हमका का पता के आई? बहुत शौकीन बनत रहू ना, ई बिना पूछा कहीं। ससुर, तोहरे अँखिया मोतिया बिंद भया है। अरे तो बाऊ आई रे, तो बाऊ, अरे बाऊ आई। अरे का सो सानू, कहाँ नुनिया? अरे यार, अब जाना तहा शहर में गा रहे हैं, तो लुंगी पहन के जाबे हुआ। अरे भाई, यहाँ है साइन में आपका। ए, हम नहाए गए रहे भैया, तू कैसे भा यार, पाड़ू भाई? तुम नहाए गए रहे? हाँ, बाकी। ए, चल पुतवा। हाँ, चल, चल, काम है। ओ, बेस आ जाए नहीं है बाबू, शर्ट पहन के। ये भैया, कौनो दिक्कत नहीं ना है। अरे, जान कहाँ अब हुआ हम गा रहे तो जैसे देश वैसे भेष बनावे के पड़ा। अब गाँव में अपने आ गया ही, अब ध्यान पे अब धोती वोती पहन के अब रहबे। ठीक है, चलो। हाँ, चला भैया, चला। चला, हाँ। भैया, हाँ। ये सही सही आ रहे हैं। नहीं। हम अपने को तो इस अखियस देखे। मतलब कि उ मौसिया लात खाए, लेकिन अबे सुधरा नहीं ना। चला, रुक जा, तो इनके बताई। चला, ठीक है। मेहरारू बहुत शौकीनी निकल गई। ये बड़ी शौकीनी निकल गई। ओए दादा, ओ बउआ, देखा तो जौन पैंट वैंट लाए चला आया है। समझ में नहीं आवत है का होए। अब मेहररुआ जौन है ना, वज्र छी। का भाई जीजा, का भाई? तबीयत खराब होई का? नहीं यार, तबीयत नहीं खराब है यार, सूरज यार। हाँ। तोरे दीदी यार, वज्र छी। का? का बोले हमरे दीदी? का बोले? अब भाई कहा ये टंगिया पकड़ के नचा दे तो खिर्री खाए जाबे। जीजा ससुर के नाती। हमरे दीदी का अगर कुछ कहे ना, तो समझ ले, धाई देब ढोड़वा पर। हमार दीदी है, वो कहा है? बाबू, ई का बा भेष बनाइ ले या? पूरे गाँव भरे में हमार का इज्जत रही चाहे? अरे, बड़ी इज्जत वाली है। ये हमन कौन बेइज्जती है तोहार होई जाती है? अच्छा, तो हम सुबेरे लुंगी पहिन ले, हाँ, बाबू। अरे, सुबेरवा तो पहिनबे करब, का हुआ? का भा रे, पी पी करत रहत है तो? काहे का, का भया है? नहीं, हम का छुटकारा चाही, बस हमका कुछ न चाही। ए, तनिक एक मनई धारन रहा दुइनो जने। आ नहीं तो तोहका हम कौनो दिन लागब कूटे ना, तोहका हम दुइनो जने का कूटब करे रे के। एका जान लेहा। नहीं, हमका ऐसे अलग कर देबा। तोहका का दिक्कतिया होत है ऐसे? अरे बहुत शौकीन है, हमने रखवाऊ। आ साले शौकीन नहीं तो सब यह है, फाफड़ देत बाटे हमें। इन यह है। का भा स्वामी?